आज 14 के लग रही है। काका पाँव लागे। जय हो, जय हो, जय हो बेटा। और ठीक बा, का करत है? बस यही जौन बा, बस इतनी ठंडी बा कि पूछो जिन, जब इतनी ठंडी जौन बा, बहुत यही संझा के व्यवस्था कई रहा बा ही। अच्छा, कौड़ा बदे का? हाँ, हाँ, कौड़े बदे संझा व्यवस्था होइ रहा बा। कैसे चला? अरे चला है कक्का, ओखे चंदा लगा बा पूरे गाँव भर, वही माँगे आए ही। कितना का? लिट्टी चोखा लगा था पूरे गाँव भर आज। हाँ। सम्मिलित कार्यक्रम हो गई। अच्छा, अच्छा। तो 500 रुपया लगा भाई चंदा देवे बदे। नहीं, नहीं, हम चंदा उंदा ना देबै भाई, जौन बा चंदा उठा बहाने जौन बा पैसा खाए के बैठा जब यार जौन बा। अच्छा, पैसा खाबे हम सबे? और का करबे जौन बा, जब लिट्टी बाटी हम ना देबै चंदा पूरा। वैसे मन नहीं रही तो गाँव विकास तो नहीं मई होए। नहीं, नहीं, जब होइ जाए तो चाहे भाड़ में जाए जौन बा, हम ना देबै जौन बा चंदा। ना देबा तो जा आए मत। नहीं, हम नहीं, अब भाई हम चंदा उंदा ना देबै जौन बा, यहाँ जौन बा ठंडी में आते जान जाता है, मैं जौन बा घूमे जब देखा खास उड़ी उड़ी बैठई हेलुवैया दुकनिया, हेलुवैया दुकनिया। ओ भैया, जय हो, जय हो, जय हो। एक ही समस्या रहा, कुछ निदान उदान कर। बतावा, बतावा, समस्या का बात बा? देखा, आजकल पाप बहुत बढ़ गया बा, समझ गए? हम सोचत हई ना कि थोड़ा रामायण वामायण, भजन वजन करवाई देई। हाँ। तो ये लेके चला है, एक ठे बात कही, बुरा तो ना मतलब? नहीं, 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 रचको बुरा ना माने बात को, हाँ। भजन करवावे वाला है, चंदा उंदा व्यवस्था कराई देते हैं, तब भजन वजन हो जाते है। देखा भैया, यही चीज ना हो पाए। अब एक जने आए ना बाटी चोखा बदे, वो जौन बा उठा बदे, ई जौन बा हमसे ना हो पाए। यहाँ जौन बा चंदा ला, वहाँ जाए के जौन बा घर दुआर खेत कियारी जौन बा बनवावे। नाही भाई, भजन भाव होए। ना, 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 हम ना कह सकत भाई। ना देबा ना? ना, ना, हम ना देबे। तब समझ ले। हाँ, हम ना देबे। ठीक बा। ठीक बा, जौन बा भाई, हम ना देबे। प्रोग्राम करत रहे, एक जने जौन बा आए रहे तो हम करत रहे। इन्हन जौन बा पैसा मांगे ना आए रहे, आ रहे घर दुआर खेत कियारी लिखल के। चंदा दे, ई दे, ऊ दे। हाँ, पाड़ा। और भैया, पाड़ा। बैठा, बैठा। ठीक बा है। कैसे चला? बढ़िया बा है। का बरबराई ना आवत है? अरे भाई, जौन बा का बताई, एक जने आए रहे बाटी चोखा का पैसा मांगत रहे, कहे प्रोग्राम बा, एक जने आके आए जौन बा, वो था जौन बा करावे को, ओकर पैसा दा। यही बदे जौन बा हम कहा भाई, तो हम देब ना जाए, ले जाइए जौन बा, कुछ ससुर जौन बा घर दुआर बनवाई है। वो छोड़ा, काम के बात करो, सुना, स्कूल छोड़ा, काम के बात सुना। बोला, का कैसे चला, बतावा तो। प्रोग्राम बा है। प्रोग्राम किथा का? ऑर्केस्ट्रा करवावत है। हाँ, का कहा? बैठ त मत, चिल्ला मत। का कहा? कहत है, ऑर्केस्ट्रा करवावत है, चंदा लगा बा। चंदा लगा बा? कितना? 2-2 हजार दे दे, जुगाड़ हो जाए। अरे, 2000 तो है, फिर कम बा। सुनतिया का फिर दिक्कत है? का दूर रह के खड़ा हो जाते, बैठे पहले। अरे भाई रे भाई, ऑर्केस्ट्रा कहत है जौन बा, ऑर्केस्ट्रा बदे जौन बा, 2000 से कम तो 5000 रुपया दे, लेकिन एक शर्त बा। का? हमें आगे वाला सीट चाहे। भाई, तो आगे वाला सीट नहीं, खाली प्रोग्राम कैंसिल ना होना चाहिए। कैंसिल ना है, जब बहुत पैसा कमी पड़े तो बताए हमें। बस। के बता, बता, पैसा कमी और पड़े तो तो आप सीट फिक्स हो गया बा। हाँ, तो हमें आगे वाला सीट चाहे। डन। डन, जौन बा हम 5000 रुपया जौन बा तोहे दे दे। चलो, ठीक है। पाला। जय हो, जय हो, जय हो। देखा, वही के काम जौन बा, देखा, ई लड़का करे।